जिज्जी। के हुओ बहिनी? आओ जे हुओ, आओ, चली आओ। गोड़ धरी जिज्जी। खुश रहा जिया, नीके रहा बहिनी। अउ ललका, कहाँ आज भुलाई परिउ? कहूँ ना हमार जिज्जी, ऐसे जौन है गए रहन काम से, तो लौटी रहन, हम कहन लाओ ऐसे बड़की जिज्जी से मिलत चली, कइयो दिन होइगा भेंट वेंट ना भए। अच्छा अच्छा बहिनी, आओ बैठो, आओ खटियो बैठ जाओ। और जिज्जी हाल चाल का हौ, ठीक हउ? हाँ हाँ बहिनी ठीक है, आपन सुनाओ। और तोरे बूढ़ा बूढ़ा ठीक है ना? हाँ जिज्जी ठीक है, सब ठीक है। अरे जिज्जी, सुनु ना कुछु? का बहिनी, हम तो कुछु नाही सुनेन, का भवा? अरे मोर जिज्जी, काव बताई, कुछ कहे लायक नाई ना। अब्बे जौन है मुँह से निकरा दियस पसरा। मोर जिज्जी, तुमसे बतावे जाए थे, लेकिन तुहूँ से कुछ कहूँ ना, जान थू। का भय बहिनी, ते तो हमका सकपकवाई दिहो। का भय बताबू? अरे हमार जिज्जी, कल्हिया रतिया का जवन भयंकर लड़ाई भय है, ले लोटा ले थरिया, ले लोटा ले थरिया। अरे मोर जिज्जी, काव बताई हम, यस लड़ाई तो जैसे हम पहली बार देखेन। का होइगा वो ललका, का भा? अरे हमार जिज्जी, कलिहा दखिनहा का बूढ़ा और दखिनहा दोनों जनी जवन मेर झटौहल करे रहीन, ना वह उनसे तरा हुए, ना वह उनसे तरा हुए। अरे जिज्जी, अगर देखतिउ ना तो तू बेहोश होइ जाती, बेहोश। जान लिया, हमहिन अपने आप का बहुत संभारेन है, लेकिन जिज्जी, हम नियरे उनके सबके गएन ना भैया। अब्बे जौन है, अब्बे बूढ़ा छाड़, अब्बे हमहिन का पकड़ लेतिन दखिनहा। अब मान लिया, अब्बे जौन दखिनहा ना, अब्बे उनके बूढ़े पकड़ लेतिन, तो हमार कौन इज्जत रहि जात? यही मारे जिज्जी, हम गएन नाई। अब छोड़ावे हम गएन ना जिज्जी, चाहे बाद में कुछ कहबे करिए, कौनो बात ना ना, लेकिन हम यही मारे जिज्जी गएन ना, जौन कहा कि साफ कही थे। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे बप्पा रे बप्पा, ई का होइ गया बहिनी? अरे हमका तो पता ही नाई चला। अरे या मोरी मैया। अरे जिज्जी जानत हउ, कलिहा उनके बूढ़ा उनके नैहरे के लइके तौले, आ दखिनहा अपने बूढ़ा के नैहरे के लइके तौले। वह उनके बाप के नाम लइके कहते फलानवा के माई, वह उनके बाप के कहते हैं, अरे तू फलानवा के माई। जौन है, जौन जौन उनके बूढ़ा गरियावे, तवन तवन दखिनहा गरियावत रहीन। केहू से मतलब जान लिया कि वारा न्यारा नाय रहीन दोनों जनी, जानत हउ। और यही मारे सब तमाशा देखत रहा, केहू नियरे नाय गवा है। वो तो जौन है, बादी में जौन है, वो नहीं भुल्लन काका गए हैं, कहिन रे मर कट जाबू का दोनों जनी, इतना छोड़ाई तो जान लिया फिर दोनों जनी अलग भई ही। आहि रे मोरे रमवा, हम तो जनई न पायन। तो बहिनी का भवा फिर? तो का बताई जिज्जी, जान ले दोनों जनी हरदी माठा पियती हैं, वो उनका देती हैं, वो उनका देती हैं। अब बीच में केहू जौन है बोलत नाहीं है, और बुढ़ऊ तो जौन है एको आखर बोलबे नाहीं करे। एक बार बोलबो करिन तो जौन है बूढ़ा और दखिनहा दोनों जनी चढ़ लीन उनका, तो बेचारे जौन है बगल होइ गए। और नाहीं तो जान लिया कालो बुढ़ऊ पीट उठते वहीं अगर कुछ बोले होते तो। आहि रे दैया। अच्छा कहा के परे बहिनी, दखिनहा कम नाई हईन ये। जौन कहा बाई ना, चिमिरखी अस खाली हइये हईन, लेकिन अंदर से बहुत काट के हईन, बहुत चुप्पही हईन। जौन कहा बाई ना कि काटे मनई, जना चुप्पहा मनई काटे लहर न मिले, वह हाल बाय दखिनहा का है। अच्छा हे मोर जिज्जी, हमार नाव कहूँ लगायु ना जिज्जी, नाहीं तो जान लिया हमहू से आए के लड़ी जिज्जी, तो जान लिया कि हमरे घर में बड़ी बदनामी होई हमार। जानी जिज्जी, वो तो हमसे जौन है रहाई से ना है, तोहसे हम बताई देहेन, नाहीं तो जिज्जी हम बताई त ना चाहे जवन हुआ तो। आई बहिनी, तू तनिक भर टेंशन न लियो, एकदम निश्चिंत रहो। का हम ना जानते हैं दखिनहा का? चिंता न करो बहिनी, हम कहाँ न जाब, कानो कान केहू खबर न हुए। लेकिन बहिनी बड़ा नीक करी जौन आए हमका बताए दिहू, नाहीं तो हम तो जानी न पाई। तो यह आए आए वह टोलम काव काव होइ जात, हमका पता ही नाहीं चलत। अच्छा ये हमार जिज्जी, हम चलत हन, बहुत देर होती है, हम बहुत देर के निकरी हुई जानियो। अबे हमरे जौन है छन छन कहत है, का जनी कहाँ हमार मम्मी गई। चलत हन जिज्जी, अब कहियो फिर मिलबे, फिर कहियो मुलाकात होए अब। ठीक है बहिनी, चला। लेकिन जौन बताई ना, हमरे तो भुलातै नाई बाय। चला बहिनी, फिर मिला जाए और का करी।